खाए पीबे हो? हम तो खाए पीबे है, तू सब कहाँ घूमत हो? अच्छा, आराम करे, तब से हम चलते दियो उपार का आवत है, तब तू जाओ उपारू। चल, अब आवत है महो। मेरा के कुछ न चाही, सब जोर क दी भोला जी, करिया बलमुआ के गोर क दी भोला जी, करिया बलमुआ के गोर क दी भोला जी। इमा सरिये कहाँ फंस जाता है? आज सावन सोमवार है, फटाफट कुल फूल तोड़ ले। अरे छोटका। का दीदी? हमहू फुलवे तोड़े आए है। हाँ दीदी, ये तोड़त है, हम दोनों जने चढ़ाई लेवा जाए। अच्छा, तो तोड़े यारू, हम जानत होइत ना तो नहीं आए होइत, हम जात रहे हो। अच्छा। कतवार उतवार फेंके है, नहाए, हमके जाई फुलवा तोड़े आई। तब चाय वाय बनोबू? हाँ दीदी, चाय वाय बनवा जात रहे, हम सोचे तनी फूल तोड़ ली, बरत है ते। फुलवा तोड़ला काहे कि हम सब तो व्रत है, अबे लेटो फास्ट मार ला, अपन पानी उनी चाय वाय पी लेबे, लेकिन अम्मा के चाहिए चाय ना, अब चिल्लाई लगी चाय चाय। कुल कर चुकी, बस थोड़ा गरमावे बचइए। ठीक बा, हला और फुलवा तोड़ ला। और जल्दी जल्दी कइला तब चला जाए, पूजा पाठ कई जाए। और ये दइया तो दूसरा सोमवार हवे, ई वाला सोमवार आज। हाँ दीदी। चलो ठीक बा, जा चाय वाय बनाई ला, हम आवत है। ठीक दीदी। देखी बेल के पत्ता उत्ता लेते आई। हाँ दीदी, ठीक। जाते हैं। ठीक बा, जा। छोटकी हमार कितनी नीक बाटे ना, जौन काम रहत है मिलजुल के कई लेत है, कबो झगड़ा नाई करते। "या दीदी तू जा कई ला।" आजकल देवरानी जेठानी बा कुकु कुकु होत रहे, उनका देख के जरत रही, उनका देख के जरत रही, लेकिन हमरे देवरानी जेठानी बहुत पटत है। दुलहिन हो, ए दुलहिन। अम्मा। अरे, हम तो हरियत लखत रहे हैं। अम्मा कह रहे फूल तोड़े ने। अच्छा, हे देखा ना, ये चट्ठी निकोले, चट्ठी और बाले जे घर में बैठ के निकोल ला। और अच्छा, तू सबसे पहले बताओ, खाओ पिए ना है? अम्मा, आज हम सब सोमवार के व्रत है ने। अरे बप्पा रे बप्पा रे, तो एक समझक बतावे के चाहत रहा ना, कुछ मंगा दे होई तो। अच्छा, अब जा, जा, तू सब इधर छोड़ के जा, हमें कौर के ले आओ, दाम दस के नाश्ता पानी कैले। हाँ, अम्मा। और तू ना, चले 1 घंटा बिहान उपार ले जा, तो आवा जा, नहा धो जा, तब से हम कुछ मंगा देब, फरहारी है। मनइया करे हो खेतवा में? हाँ, मनइया के है, जब तू सुबह भूखे जावन करबो, तब मनइया करबे करब। जाते हम सब बिया उपार अभी बने बने के। हाँ, तो आ जाओ तो नहा जाओ, तब से हम बच्चे से मंगा देबे कुछ। ठीक बा अम्मा। जा, जा, हम चलत हई है। अरे मेरी माई रे। बतावा अम्मा, देख ला, रोज ना कुछ करवावत रही, ना कुछ करवावत रही, आज का था लेकर कौर जा। का भोले बाबा, आधो दिन कौराव जरूरी रही क्या? अब बता, जीभी पानी चुआ जाता। दीदी, दीदी बोलाई कह दी, दीदी, कहाँ है दीदी यो? का हो छोटका? का दीदी? का बहिनी? कब कहो छोटका, आज तो हम सब व्रत है और ये कुल कौरे जाता हो। अब दीदी अम्मा कही है। अच्छा ठीक बा, अम्मा। हमारा जी भी पनिया ना संभराता। ए छोकरा, चुप रह, वो दिल मन से रहा करके, वो पूजा पाठ करा कर। जा अच्छा कौरला, चाय बनाई के अम्मा के दैला, तब ओकरे बाद तो हम तू चली कुछ कही जाए। और दीदी, अम्मा कहे खेत में बिहान उपारे के। अरे बाप रे, आज भी यो उपारे पड़े? अब दीदी मनई लगा, हम कह तब ठीक है। चलो ठीक, अच्छा, अम्मा के चाय और एक दई दे, ओकरे बाद चला जाओ ना, वो बियो करवा दे का घंटा। बुढ़ापा है ना, अकेले उपारा थे। ओमे थोड़ा थोड़ा मौसा भी हाथ बटाई लेबे। हम कौर दे, चाय बना दी, दे दी अम्मा के खाए। ठीक बा, जा, जा दे के, जा दे कौर ला, ओकरे बाद, बल्कि आवा जाए तब अपना सब कुछ फरारी बने जाए। ओ अम्मा कहे ना, हम अब्बे मंगा देते हैं। चलो ठीक बा, तब तो बढ़िया बाटे, कुछ आए खाए पिए ला जाए, संझल बने जाए। हाँ दीदी। जा, अम्मा कौर के दई जा। अब बूढ़ पुरनिया हइन, अब हम सब हई भले, अब आज व्रत है, वैसे हम सब कुछ खा पियत रहे, अम्मा हइन, अब एक दइया जात हइन बेचारा खेते में, आवत हइन, वो 10-11 बज जात है, तो भूख तो लग ही जाए। अब शरीर में तब के बुढ़ाई शरीर में बहुत अंतर बाटे। अम्मा हमार बहुत खटत ही। ए छोटका हो, छोटका हो। का दीदी? कहत है कि ओका कुल कौरला भाई हम आवत है। कहाँ जात है? कतौ जात नहीं, जाई उपरियो उपरियो तो भी भगवान घेरे हमके जाने बरसे हाँ दीदी, बरस दइया फिर गैसियो खत्म हो जाए, खाब खोब सबे। नहीं जा तू पहले ओकर कुल बनाई ले, हम आवत है। ठीक है। बने के अम्मा जल्दी से आई जाए। हमार दीदी एकदम लाखों में एक है, हमेशा साथे साथे हाथ बटाइए, कुल काम करिए और भगवान करे ऐसन जेठान साथ के दे। हाँ। ला। का चम्मच से आऊ दुलहिन? ऐसन करन ना, तो सुबह मैं नहा जिन जा। हाँ, अम्मा। चल जे 1 घंटा बिया पाले जा, ताओ जे नहा धो जा। नहाए गए। नहाए भई हो? चला दोबारा नहाए ले। चल ठीक बा, बड़को कहाँ है? ओ अम्मा दीदी थोड़े गए हैं, थोड़े कतो बताई ना, गए हैं। हमें कुछ देरी मन है। अच्छा, गई हैं ऊपर तो। हाँ, ऊपर ही तो। हाँ। जा, अच्छा, जा, दोनों जने वहाँ और जा। सोचे थे अम्मा पूजा बे ना करी, चले बियन ऊपर का ही नहा धो के तो शुद्ध मन से पूजा करी। तब से हम कुछ मंगा देते ही, हाँ। ठीक बा अम्मा। हाँ, तो तू खा ले, तब से हम चलती ऊपर। हाँ, हाँ, तू चल, चला हम खा लेते ही, हाँ। ऊपरी तो तोप ली है अब। दीदी। यही पत्थरों पे खेर उठाई धर देता, जौन चुअत चुअत ना। दीदी। का हो? हमार मन करता अब चलो बियनो उनो उपार ले। अम्मा दो खाए पिए के? हाँ, अम्मा खात पियत हैं, तब से हम सब चली उपार ले, फिर नहा धो तब पूजा करी। हाँ। चप्पल पहन चली कैसे? का चप्पल पहन चलबो ना, घिच्चे खेतवा बा। चल। ले हम सब है ना, सावन सोमवार भूखी रही ना, मंदिर जाए बहुत मजा आवे। ए अम्मा, खाए पी भऊ? हम तो खाए पी भए, तू सब कहाँ घूमत हो? अच्छा, आराम करे, तब से कम से चलते दियो उपार का आवत है, तब तू जाओ उपारू। चल, नहीं। अब आवत है महो। चलो, अम्मा, ठीक। तू कभी ऊपर घूम से खुदे उपार ले। अरे, इतना मनई लाग हन, तू सब का उपार लेबू है? उपार ले अपने नैहर में ना, खूब सड़िया ऐसे ओढ़निया खोसी और लपट लपट भी ये ना उपारी। अरे बस कर, इतना बखान जिन का, मैं चलावत देखत है कितना। ठीक बा अम्मा, आवा छोटका। चला। छोटका, ए छोटका, ई बड़के उपारी? पूछू तो नाहीं अम्मा से कहाँ उपार गया है? ई उपारा। ये उपारी ने? ओए जौन होए, उपरा खुले। हमार मना कहत है, कुल पहले जवन एक एक खेबा बियो कुल उपार ले तू। ओकरे बाद जवन हो गई, ये कुल बिन बिन उपार लिया, ओकरे बाद अम्मा तब से कब यहीं बताई जहाँ उपारे को, कब है? निकल गई। अच्छा लागत ना, ये बड़ा मस्त उपराता छोटका। हाँ, का के टूट जाता। इहे बाबा, हम सब कभो करे ना, इहे कौनो कमो ना, इस भारी लागत। तो बस मजाक करत रहे, लपट लपट उपारत रहे। अरे अम्मा आ गई। बोलो जी। का अम्मा? बड़ा नीक लागत है। केकरे खेतवा में आ गई ना, बड़ा अच्छा लागत है हमें कनी का। हे अम्मा, आपन काम है तो अपने कामे बिन काहे जांगर चोराई? करम न त खाब कहाँ से? यह कि तू सब आए हो, तू क्या सोमवार हो न त आज मनइया न किए होते। अब मनइया देखा। चला जाए दे अम्मा, जल्दी हो जाए, काहे भगवान बरसतउ नाहीं है, मशीनी के पानी बस सूख जाए ए ना। अम्मा, देखा कितना मस्त उपारे है। लगभग 200-250 आटा ऊपरा होए ना। हाँ, 200-250 आटा ऊपरा होए, 50-30 अटिया और उपार ले। नहीं, अब तो ऐसा कर, तू से जा, जा, हम तो कहो जोन्हरी काटब, हाँ, काट उट के तब आऊ है। जोन्हरियो काट देब हम सब। नहीं, तू से जा, जा, भूखी हो तो जा, जा भूखी। चला ठीक बा अम्मा, हम सब जात ही। तो जोन्हरी काटे जात हो तू? जाए काट दे, ओकर लिलगहवा खाए ना, काट दे, आखिरकार गोरू खाए नहीं है। ठीक बा, मनई खाए के बाल मिलता ही ना, बा गोरू भैंस खात। तहार भैया यार खाए ना है दुलहिन, मजाको करी है। अरे अम्मा, हमार भैया ना आई हैं, हमार भैया कमाए गए हैं। लिलगहा भैंसी के हमार भैया बनावत हैं। मजाक करत हैं, हम सब ना होत कैसी करती। हाँ, वो तो सही कहा दीदी। ए छोटका, एक ठे गाना बतावा, कजरी उजरी बतावा यार। खेतवा में आए मन का, पहले हमरे सब जब सब खेते में जाए धान लगावे ना, खूब कजरी गावे। तो कौन से हम सब धान लगावत है? एक यही कजरी रह जान तो। खेतवा में लगावल जाई धान पिया, बनब परधान पिया ना। हे चला खेतवा में लगावल जाई धान पिया, बनब परधान पिया ना। कइला खेतवा में पानी मिलके दुनहु परानी हो, दुनहु परानी हो, दुनहु परानी। हो बड़ा सुख मिले, हो बड़ा सुख मिलल बा, बनल बा विधान पिया, बनब परधान पिया ना। बड़ा सुख मिली, बनल बा विधान पिया, बनब परधान पिया ना। चल खेतवा में लगावल जाई धान पिया, बनब परधान पिया ना। सफल होए धुआंधार, चमके किस्मत तोहार। सफल होए धुआंधार, चमके किस्मत हमार, चमके किस्मत हमार, चमके किस्मत हमार। हो चल दिहल जाई गरीबन के दान पिया, बनब परधान पिया ना। भारी इतना पड़ जाए। हमार दादी नाई करत रही। लेकिन बतावा, आपन सास कितनी अच्छी है, बेचारो सोचत हिन कि कम से कम कई लेबै, हमरे बेटवन के ई कुल ना लिया के, देखत हो खेते में साग सब्जी जितना कुल होता कुल अम्मा करत हिन, हम तू काउ करित है? हम तू बस बैठ के गबर गबर मुँह चलाई के। चला चली छोटका, काम लागा, चला नहाई धोई जाए, बार ओर धोई जाए। आवा। दोबारा नहाबे हम। अच्छा छोटका, हे धनवा काहे केतना छोड़ दे है ना, हमें लगा छोटवार रही के नाते ना। हाँ, ओकरा देखा तो कुल कीड़ा खाए हैं।